सुन तो, हाँ, चलते हमरे नइहरे। का करे? अरे चली घूम आई, ढेर दिन होइ गया घूमे। जब देखा तब मोबाइल को कोसी रहा नइहरे। कौनो धंधा ना बाटे। नाही, तू का आवत है कमवा करे का? तुम्हारे चला चला हल्ला जिन मचावा। ई बतावा महारानी, घरा वाला कमवा के करे? अरे हम कमवा उमवा सब कइ दिए हैं। तो कल के करे? कल चली आउब ना। तो कौनो भरोसा ना बाटे, हूँ जाबू ना तो, "ए भैया, ए भौजी," वो गोड़े जाए मीजत हुआँ। आ तो का करी, या तो मीजब या तो मिजवाओ। नहीं, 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 चला घर भागा, जा, जा, भागा, भागा, भागा। आ ज्यादा भागा भागा ना करा, आ हम जात ही तैयार होइके आवे, आ तू ये तैयार रहा। नाही, नाही, न लिए जा, भागा अंदर जा। हम चलब बस, ज्यादा नौटंकी जिन दिखावा, ठीक है? तू जाके दिखावा आज। चला, मगर समझ के लौट जाओ। ठीक है। चला, चला, जल्दी तैयार हो जा, तुरंत ले आवा, तुरंत। जा, अब देखा तब तैयारी है नइहरे इनका। कोनो काम धाम ना रहत इनका। चल, देख गाड़ी में तेल ना बाटे, साइकिल जल्दी करा। चल, चला जाबे हम। आ गाड़िया का हो गया? अरे भैया, मैं तेल नहीं, पैसा ना आ जाए। तोहरे ऐसा न पैसा रहे, जब हमरे नइहरे जाए को तो है ये ड्रामा रहा। चला, बैठा, बैठा, बैठा। आज ही का खाए ले, यहाँ इतना गरू बाटू। बोले जी। तनी कमाई खावा करा। अपने भैया पर भेटे जिन लागू, न भेटे लगा अपने भैया पकड़ के। तू अपने बहिनी को चला के, उनसे मैं तू क्या ना बतावा। ना, हमको नहीं बतावा। अरे, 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 अरे। ई बड़े कहे कि कम खावा कर, तनी कम खावा कर। अरे, चारों मारे गोड़वा तोड़ डाया। उठ। अरे, गोड़ हाथ तोड़ डाया। जा ना लिया जा तू, जा। पैदल आओ तू अपन, जा। अरे मोरी माई रे, मारिस नदी कारण हथवा गोड़वा तोड़ डाइस रे, है जगह एक अखिया फूट गए रहे। एक चित्त में पड़ रहा ने का बताई। अपना भगवती गड़ा भाग गवा, हमका ही छोड़ दी। अरे राम हो, आज खेते में काम करत करत बहुत थकाई लाग गई है। तो इतना खुश हो गया रहा कि काटत काटत हालत खराब हो गई। कहो, ए जगम्मा, अरे जगम्मा, अरे जा एक लोटा पानी के लेके आवा, पियास लागी है। कहाँ गा रहे? खेते कौन गोड़े गे रहे और कहाँ गे रहे, इतना कुछ बाढ़ा है, मार खजुआए लाग कुल। हाँ, जा लेके आवा। खाए खाए पसर गई हैं। हाँ, साइकिल चला पहाड़ हो गया साला। पता नहीं का खाए खाए मोटा चली आवा। आवा, चली आवा तुम। पलाई। आओ, ठीक है बिट्टी। हाँ, ठीक है। का भा? का भा? का भवा का? खा लिए आइए बे। हाँ, अच्छा पकड़ गई है। अरे, जिन बोला करा भैया। का ना बोले? कैसे चलावत रहा? ले, इनके बैग हम लेके आवत ही। ले आओ, तहा कौनो एहसान ना लाते। रास्ता पिरा जन मार बहुत टूट गया। इतना पिरात है। हम गिरा दे है। अरे, और का गाँव वाले गिराए हैं का? खात है। का तू ना खाते, फूल सूंघते का? अरे, झगड़ा जिन करा कितना खाई थी? बतावा तो देखी थी। देखी थी। झगड़ा जिन करा जा। और सब ठीक ठाक है? हाँ, सब ठीक ठाक है। ये बजे कहीं तनी कम खावा करा, कम खावा करा। अरे यार, इतना जिन ताना मारा करा। अरे यार, हम का बताई, साइकिल, सारा साइकिल नहीं चलता है। बाटी ना आवत यहाँ, पानी मंगाए ही, पियासा रहे तो हम कहे कि लेके आवे पानी तो फिर। ए जकम्मा, अरे आओ बिट्टी, आ यहाँ पानी लेके आवा। ला बिट्टी, आ यहाँ, दे इनका भकोसा ही हुआ की। बड़ी मायान यहाँ बिट्टी रोज का धरा बा बिट्टी तो ए भाई, आवत यहाँ रोज। बड़बड़ा जी। देखा तू बिट्टी बहन के तो तोहरे जरूर लूके लाग रहा था। का वहाँ जो रोज रोज पहुँची यहाँ? कुछ बड़बड़ा जी करा। नहीं आवत है। पहुँचे ना, ना पानी, ना दाना, ना हाल, ना चाल, तुरंते लूकी लेसे लागू। ले सुन लूहू, ई बता दे, चला, चला। रोज पहुँची रही है, चला भैया खिया आया, कान के उधर बाई है, भैया खिया रोज पहुँची यहाँ आई। अच्छा भाई, बोला जी। ले पापा खियाओ ना पोखियाओ। ले बेटा, तू बढ़िया पिया। ये सुनो, पर हमके लिया कर रही है। अरे यार भैया, नून दे यहाँ देख लिया। अब बतावा, हम नून चाट के पानी। अरे गुड़ा नहीं रहा है। पहुँचन का मिर्ची लाग धई देबा का? क्या गुड़ लेके आओ? गुड़ ना बा। हमारे। नून नहीं लेके आ। ले जाके धर। मिर्ची ले अपन का। नून लेके आए हाँ। का तू अपने नैहर जा, तू नून नहीं पावत हू? हम रोज ना जाए तो नैहर, रोज आए हाँ, तो का हम हियाँ गुड़ उतना धरा बिस्कुट हमें या मिर्ची। तोरे घरे रोज छौनी छाए हाँ, ना? तोरे ये नून हाथ लच्चा। क्या ले यहाँ नून लेके आए हाँ। चली जा, ऐसे रास्ता पकड़ ले, हमरा खाए के नहीं ना। ल्या, तू मिल के संतोष। तो का पुटुर पुटुर मारा था? पुटुर पुटुर मारा था, पुटुर पुटुर मारा था, कान का। ये बार ये हम कहीं आ रहू। तू ही पनौती जहाँ बाटे, घरे चलबे तबे कुचुर कुचुर करत रहबे ना, जहाँ जाबे उहीं। सारी जिंदगी बीत के हम पनौती हो गए यार। काहे के यार, काहे के इतना झगड़वा करत हा भाई? झगड़वा करत ऐसे हा इनके भाई। रोज के नौटंकी। नौटंकी आटे। दिल का देला हो गया ना, पनौती हो गई आज के हम तोरे बरे। अच्छा चुप रहा, ज्यादा हल्ला जिन मचावा। हल्ला जिन मचावा। जब देखा तब नाटक। नैहरे, ससुरे, नैहरे, ससुरे। अरे तो नैहर आ, तो नैहरे न आई है यार। नमस्ते मुआ। खुश रहा। अरे हमरो धान। से आ रे नहीं। कब आऊ मुआ? अब ही आए भैया। पानी नु पीऊं? आ का पानी पिए? भौजी ले आई, बताओ, नून लेके आई, वाह, देखो, वाह। बताओ। का बताई अम्मी का, अम्मी तो हम पागल हो गया अभी। अब बतावा ले, तनी बड़ी भौजी का अंधेर यह का बताई, अउते मानो के पाथर पड़ गवा। नहीं बुआ, हम अम्मा समझा दे, हड़बड़ा जिन। तू तो मयाबे करत है भैया, हमका तू सहे मयात है, बस भौजी यहाँ का जनी कौने उठा का। का जनी नैहरे ससुरे कुछ आँखी देखे रही कि नाही? कुछ ला। अरे भैया, आवत रहे, तोरे फूफा हुई रस्तवा में गिराए देहेन है। आ हमरे गोड़े में लाग ग चोट, कुछ लई ना पाई। ज्यादा नहीं लाग? अरे लाग ग, कहत है, इहाँ करिहें, इहाँ इसे टेढ़ हो गया। जा, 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 जा। मिल दे वहीं। पागल हा का फूफा? पागल हा का फूफा? देखता बाबू? का देखी, इनका दोनों जन हमेशा झगड़ा के होत रहा। बड़ा मयाना लगे मीन देना। हम कहा थे, बोला जी फालतू, समझे? जा, अरे उठ चला जा भैया हम। हाँ, बड़ा उठ के चला जाबे, चला जा। नहीं जाते यार। जा भाई हम। चलो, तू नहीं बाटे हम। अरे कहीं भगा दूँ उनका। जाए भाई, तौआ ना लौट के आई है भाई, फिर। आई है ना? चला, ठीक। यहाँ भौजी अंधेर कइ दिहे यहाँ। कैसे रहत है भैया तू? का बताई बिट्टी, अब सुना सुना त आदत पड़ गई है हमारे। अरे बुआ, पलागी। खुश रहा, खुश रहा। का बाऊ? हमका आए आधा घंटा हो गया, तोहरे सबका ना पता है। आज हम सोवत रहे, ऐसे जगह वो तो नहीं बहन हमका। आए तो ये सब नींद को गोली खाए के सोई के रहा है। का करी, तू पारी पारी हम का करी? अब फूफा कहाँ गए, अकेले आया का? नाही, आवत रहे ने, तौआ के वहू में भाग गए। आए, वहू कहाँ गए? ठेको कहाँ गए? पता ना कहाँ गए, तौआ के मारे ऐठत रहे ने, वह टाइम के जा, चला जा। देखा ना, उनके नशा चढ़ी है, सतराही मारे के भाग गए वहीं बहाने। सतराही मारिए तो बाद हम, मुँह के कूटू, मुँह के कूटू, मुँह के। हाँ। सब बात छोड़ा। गोलई वाला है कि ना उनका? अरे लावत रहे गोलई। वही रस्तवा में देहन ठेक। अब दवा कुछ कितना है? मारू ना है माँ गोले तो डान। अरे मारे का करी, कुकुरिया लइके भाग गए। अब जुठार दे तो लौतो ना बना, तब भाई जुठारा मुठारा थोड़ी हो गया। राम, राम, राम। हम फोन में कह रहे कि हमका गोलई जरूर लइके आवा करा, चाहे जब आवा करा। उ तो बताए रहबे भैया, जानती रहे का बताई। सब ठीक है बुआ? हाँ, हाँ, सब ठीक है। और बतावा फिर? का बताई, आए तोरे अम्मी पानी को ना पूछे, अब जमान को टेढ़ करे लगी, उल्टा सीधा बोले लगी। आए, पानी ना दीन पिए तो का? ना दी पानी पिए के, बताओ नून लेके आ रही, बताओ हम नून चाट के पानी पीबे? आए, जौन हम बर्फिया ला रहे हैं, काजू कतरिया, का होई गे ऊ? आए, खाए खाए अपना हट्टी कट्टी हो जात यहाँ, आ तोहका बाप पूत के देती ना यहाँ, आ तू सब केहू झुरा झुरा रहता है। अबे तो हम कहे मिठाइया का आगे नॉन बतावा ले। उनके नैहरे कुछ जुहात हइये ना, अब भेज देत होइए अपने माई बाप का, अपने भैया भौजी का। जान दिया बुआ, हम हो समझाओ, समझाता हूँ, बिया ही गए अपने अरे के बिटिया रोटी के सपन देखे। सही बात। उनका समझाए के कम से कम नात बात आवे, कम से कम काजू कतरी रखे, कम से कम पानी पिए के दे दे ओकर। हाँ, सही कहा था भैया, तोहरे माई से है। का बुराई कह जावत है, जौन सहूर है, उहे सहूर बतावत है, का कुछ तो रहे का? का अम्मा, मारू एकदम सोर धो दू, कम से कम काजू कतरी लाग रखे, कम से कम पानी दे दे ओकर बुआ हरन का। सब दे रहे, काजू कतरी सब दे रहे, के कहा था ना पाए, पाए। देखा था, ये बताओ कि हाँ, यहाँ नमक दे रहा हूँ या। जो रहा हमरे घर में उहे देव काजू कतई चुक गया रहा, हाँ, खा ले रहत हैं सब। हमें जना हजार दाँ कहे कि जौन काजू कतरी लेके आवा करी, ओकर नाद बात खियावा कर, आ तू लाए हाँ नॉन पियावा दिया। जौन हमरे घरे हुए खा लेना जात हो, जान जात अपन नैहर चल जा, हमार बहुत बेटवन से बुराई कई जावत है इतनी देर से। तोहरे न वजह से ना बात हमारे को उतना कितना सार है, हमारे दिखाए ना पड़तन, तोहरे न वजह से खाली। हम जाबा पा नैहरे चली जाबे। नैहरे चली जाबू। देख ले भैया, देख ले, इनका इतना बड़ा तप्ता। अरे बहुत नंगी नहीं है बेटी। नंगी है ये, यहाँ दिखाती नहीं होती। ज्यादा, ज्यादा इनसी का छुट्टी मिली, हम अकेले ठोक पीट खा ले, नून बरिया बना के खा लेबे। सही कहा था भैया, चला हम बनाउब, तोका सबका खियाउब, उनका जात यहाँ जाए। जात यहाँ जाए, कम से कम मामा के यहाँ जात यहाँ जाए, कम से कम तू से रहू, आराम से बनाऊ खियाऊ भाई। का करे का, एक कम ना केतना कटे। सही कहा था भैया। ए रही है, एक दांत बात आई है, नाक कटा दी है, हमरो बेइज्जती होए। और का, सही कहा। कम से कम तू घरे के मनई रहू, कम से कम दूसरे से बताबू ना। सही है कि ना? और का भैया, अब नैहरे जाइए, बताइए तो हमार बदनामी ना होए। और का? होए, बताओ, जरूर हमारा होए। दू दू ठी भतीज, भाई, आए, और कहिए का? कि इतना सब तोहरे बना ठाना, और जाओ तो नोन चाट के पानी पिए। अरे, कितना हुआ इज्जत बा हमार की। हाँ, हमार बहन, हमार बहन दौड़े जाओ। अरे भौजी, रहा का इतना नौटंकी दिखाए है, तनिक बाती में बोरिया बिस्तरा गठिया ली, नैहरे जाए जाए। बड़ा माया रहा थे भौजी, कब पूछी है? नहीं बुआ, नहीं बुआ, जा, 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 तनका, जा, जा। जा, जा। हाँ, जा, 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 बहन, जा, नैहरे अपने रहा, पोआ खियावा। हाँ, जा। जितना काजू कतरी लाग रखे, खा, खा, मोटान चली आवत है। नात बात, नात बात जान धोआ, वह नोन चाट के पानी पिए बरे देथिन। आ गठियाए हुई हैं, झोलवा में भरे हैं, भरे हुई हैं, लेके जात हुई हैं नैहरे। जाए। हाँ। जाए, अपने भाई वो खवैया उठाई, सारे सब ढोके हिंद लेके जाती है, भाई के लिए आवत है। बतावा, हाँ। अब बहिनी आई गे, झलका पर गे, नंदी आई गे, और अपने नैहरे ले जा, गठिया, गठिया खियावे। चला बुआ, चला, ठीक है, बेटी, चला बुआ, रसोइया में चला के खाना वाना बनावा, मौसे खाई। हाँ, भैया, जा। जा, यहाँ जा, जा, हम पोई पोई खियौबे करब, हम हाँ, तो ठीक है, ठीक है, ठीक है। चला, चला बुआ, चला। चला। अब बढ़िया पनीर, आ पूरी, कचौड़ी, आ पुलाव बनाऊ। हाँ, जा, यही एकदम। खुशी में बढ़िया खावा जाए। हाँ, चला। हाँ। रिंकू मम्मी, ए रिंकू मम्मी, निकल बाहर। अपन होती बोले थे। कहाँ गए? पता नहीं के कहाँ।